भैया, गलतफहमी एक ऐसी बीमारी है जौन भैया अच्छा खासा रिश्ता के या परिवार के दीमक की तरह चाट जात है। और ई भैया तब होत है जब इंसान अपने से ज्यादा गैरों में दिल लगावे लगत है, तब भैया अपनों में कमी नजर आवे लगत है। मिडिल क्लास फैमिली में 99% परिवार में थोड़ा न थोड़ा टुनपुर रहत है। और ई भैया मौके के फायदा उठावत हैं अड़ोस पड़ोस और नात रिश्तेदार वाले। जरा से तोहें भाई भाई में क्लेश देखी, पति पत्नी में देखी, देवरानी जेठानी में देखी, तुरंते भैया उंगली घुसेड़े शुरू करही। अरे बहिनी, जब से कु कमाए लाग न, तब से तोहार समन के खर्चा ही नाहीं देखत, अपने मनमानी रहत है। और भैया मेहरारू कम चुगलखोर नाहीं होतीन। जहाँ भैया देवरानी जेठानी में झगड़ा देखी, वहाँ भैया बहाना लेके पहुँच जइहीं। का रे हे फलनिया के मम्मी, कैसन तोरी यहाँ झगड़ा होत रहा रे? अरे का बताई बहिनी, बतावा, हमार मनसेधू एतना कमात है, हम सबके खियावत जियावत है, आय देखत हऊ गहना गुरिया नाई बनवाए है, और ये रड़ऊ मजा काटत है। धीरे धीरे, धीरे धीरे भैया।